गणपति बप्पा मौर्या। मंगल मूर्ति मौर्या। और तेज से बोलो तोहरे सब जनी, जान परत है खाइन नाई हयू। लगाओ जयकारा जोर से, गणपति बप्पा मौर्या। गणपति बप्पा मौर्या। मंगल मूर्ति मौर्या। गणपति बप्पा मौर्या। मंगल मूर्ति मौर्या। चुरकहा चाची, मिसराइन, मूर्ति ठीक से पकड़े रहू, गिरे न पावे। चिंता न करो मोटका दुलहिन, पकड़े हई कस के, भगवान के मूर्ति है, गिरे न दियब। पकड़े रहू कस के, गिरे न दिहू। बहुत महंग मूर्ति मिली बा। आज स्थापना कई के गणेश जी के, फिर 10 दिन तक गणपति मनावा जाए। बढ़िया रोजे बाजे डीजे, होए झकाझोर डांस। हमहू करब डांस। तू का करबू बूढ़ा डांस ये बुढ़ौती मा? ज्यादा कमर उमर न लचकायो। हाँ, नाई कहूँ पता लागे कि सीधा ऊपरे चली जाओ। मोटका दुलहिन, तू हमें हल्कम लेहे हयू? जौन बेर नागिन डांस कई दी कि देखे वाले मनई तरास खाई जाए। मोटका दुलहिन, ललका दखिनहा देखाती नाई है, गोहराओ, आरतिया वारतिया उतारे, उतारा जाए मूर्तिया। अब काव कही हम, यह देवरानिन से हम कचाई गए हैं। कब से आई के खड़ी हैनी, लेकिन देखाए नाई परत ही कि लाओ आरतिया वारतिया उतार लेई। ललकी दखिनाही, ए ललकी दखिनाही। काव कही बहिनी, एन्हे सबका सुनातो नाई बा, जान परत बा कि बहिर होई गए हैं। और यह देखो, अबहीं स्टेजो नाई लाग बा। चिंकी के पापा से कहि के गए रहन कि स्टेज लगाए रहो, जैसे हम मूर्ति लइके आइब, तुरंत स्थापना कइ दिया है। लेकिन इनके दहिजरुक पूत का पता नाई है। देखो मोहारा ई अबहीं सूने सान परा है, का जानी कहाँ उछिंद होई गए दहिजरुक पूत। हाँ मोटका दुलहिन, अंगनू से हमहू कहे रहन, हमरे ओसारम तख्ता धरा बा, ले आयो। अब काव कही हम, हमरे चिंकी पापा कौनो काम लायक नाई है, केथू लायक नाई है, लेकिन हाँ, आज ये कौनो चीज के व्यवस्था ना करिहैं तो उतार लेब उनके भद्दरा हम। आई गयो बड़की जीजी गणपति के लइके। कब्बे नाई से आई के दुआरे खड़ी हई हम, तोरे दुई जनी अबही घर मा मा से निकरियो है। बड़की जिज्जी, हमरे सब आवाजिया सुन के जुरते दौरी आयन। ई सब छोड़ो, लाओ पहले गणेश भगवान का आरतिया उतारी। हाँ दखिनहा, हाँ दखिनहा, उतारो पहले आरतिया। मूर्तिया तो बहुत सुंदर लागत बा, एकदम से मस्त लागत बा। हाँ ललका, मूर्तिया तो बहुत मस्त लागत बा। लाओ पहले आरतिया उतारी फटाफट। अरे दखिनहा, हमार आरतिया ना उतारो, लइके हमरे अगवा खड़े है वो आरतिया, वहरिया गणेश भगवान के उतारो आरतिया। हाँ, हाँ, दखिनहा, वहरिया चलो, वहरिया, वहरिया से आरतिया उतारा जाए। हाँ दुलहिन, गणेश भगवान का आरती उतारो अब। का जनी कहाँ चिंकी के पापा चला गए, देखाए नाई परत है। हमरे रिसिया लागत बाय, पता नाई का है उनके ऊपर। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजा धारी, माथे सिंदूर सोहे मूस की सवारी। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन के भोग लगे, संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। अंधन को आँख देते, कोढ़िन को काया, बाझिन को पुत्र देती, निर्धन को माया। सूर्य श्याम शरण आए, सफल कीजे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। एक बार बोलो गणेश भगवान की जय। जय। गणपति बप्पा मौर्या। मंगल मूर्ति मौर्या। अच्छा बड़की जिज्जी, भगवान के मूर्ति उतारो, अब चलो स्थापना करवाओ। रुकी रहा, रुकी रहा दखिनहा, चिंकी के पापा से कहे रहन व्यवस्था करे कहिया, तो आवे देखी कहाँ तख्तवा अख्तवा धरे है, कहाँ पंडलवा अंडलवा लगाए है। का जनी कहाँ चला गया दहिजरुक पूत, पता नाई है। लाओ देखी फोनवा लगाई के तो। बलाओ मोटका दुलहिन, बलाओ, मूर्ति का उतार के पंडाल मा लइ चला जाए, स्थापना करावा जाए। रुकी रहा, रुकी रहा चाची, लगाइत है फोनवा। हेलो, हेलो, चिंकी के पापा। हाँ, हेलो, के मेहरारू बोलत है यू? अरे हम बोलित है, चिंकी के माई, मोटका, मोटका। कवन मोटका और कवन चिंकी के माई? दजरुक पूत नास काटो, भुलाई गयो तू, चिंकी के माई का मोटका का? अरे रख फोन, कौनो चिंकी के माई का मोटका का हम नाहीं जानित। अरे, ई तो दजरुक पूत फोनवे काट दिस। का भा मोटका दुलहिन, का कही नगनुआ आवत है? अम्मा, उ दहिजरक पूत कहत रहा, हम कौनो मोटका वोटका कहिया नाहीं जानित। हम्मे तो लागत रहा कि आज यह दारू वारू पिए है। अरे मोटका दुलहिन, तब का हुए? अबहीं तो पंडालो वंडाल ना बनाए हुए दहिजरक पूत। अहिरे मोरी बहिनी, ई बड़े जने कहाँ दारू वारू पी के परा है? अहिरे मोरी बहिनी, ई दहिजरक पूत गजब धोखा दीस। अब कब हमरे सब जनी पंडाल सजावा जाए, कब स्थापना करावा जाए? जा मोटका दुलहिन, काव कही तुहैं हम, तुहू जैसी बाटिउ, अंगनू दहिजरक पूत का पंडाल सजावक जिम्मेदारी दइ देहे रहिउ, वहीं दरुइया पी के पुरबहिया हियाँ परा होइहैं। का हम्मे पता रहा चाची, ये दहिजरक पूत धोखा दइ दिया है, नाहीं तो छगनवे का रुआक देहे होतेन, यह पंडाल उंडाल सजाई के तैयार रखे होत अब